है, चल ले। का हो, कहाँ लिया के जात हो कब्बा? अरे सड़ुआइन, तू तो चुप रह, तू जाना बकरिया ज्यादा तहीं गरमा। बहुत ज्यादा ना बोलत हुआ। का बोलत है हम? चला। तब चिल्लावा मत करा, लिया के चलत है ने, बुढ़ऊ के चलबू। बोलत ऐसा नहीं कि। अब बजा 50 रुपये काम बन। अब चलिए कक्का के बताई। एकरी मौसी के लिलगा ले जाइए, सब हईन खाली। बस बाबू तनी 10 रुपया दे दे, 20 रुपया दे दे। झाड़ू मारे के रहे तो कह दे तई बच्ची मार दे झाड़ूआ, तो झाड़ूआ ही न मराए नहीं सबके। आमई ले जाए पैसा तनी तब बताई थे। इनकी मौसी के लिलगा ले जाए। छिनरा। का टमाटर बच्ची, कहाँ जात है? 50 रुपये का हमारा काम बन गया। झाड़ू मरबई ना करे, 50 रुपये कैसे दे दे? तू का कह रहा है? एक बकरी 50 रुपये तो देबे। बात तो सही है। बकरी आई गए हो, आवत बस, बस, औते बा, आई गए हो। लियाई के आवत है का? और का, बनवा दे पिछोरवा। हाँ? पिछोरवा बनवा दे। हाँ, चल, चल, देखी तै के 50 ठे देबे हम। चल, पहले देख ले। नाही, देखे ना है। पहले 50 ठे वापिस। पहला नंबर तै के का कहे है, जब धनवैबे तबै न देबे। चल देख ले तनी पहले, बोकरिया पहले देख ले तब न देबे, बिना देखे दे देबे। देबे न देबे? हाँ, देब तुरंते। खाली तै बस ले जा, तुरंते खसी के सामने बांध के फलवाई को के ले जाए बाहर, तुरंत 50 रुपये ले ले खर्च। चल, चल दिखा तो। चला। चल, एके बटोरा बाद में। हाँ, चल, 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 चल। चला, आवा। कहाँ बांधा हो रे? वाह, देखत ना ले का बाटे। हाँ, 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 चल, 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 तो चल, गजब आई बाटे। अरे, आवा। हे भैया, रोका, रोका, रोका। ए कक्का, आई गए ने। ये है न कक्का। अरे, ये हुआन। हाँ, ये पीछे कक्का है। अरे, तो का ये से खोजत खोजत कब का आवत ही बतावा? अरे, कहिए का करे खोजत हूँ? तोहरे खातिर हमार सड़ुआइन एकदम ना बेकाल होइ गए ना, आवत आवत पैदल है, उनका जूती, जूती अच्छा, हर बच्ची। उनका जूती खियाए के होए। गोड़वा तनी उठावा। अरे, तनी दूरिया से रहा। ए कक्का, हाँ? जवन काम करे, वो काम करे। अच्छा, कहिया से गरम रही? काली से। काली से? हाँ। कितना तेज चिल्लात रही। अबे साले। ए कक्का, ये एकरे बारे में पूछे, एकरे बारे में। हाँ, तो एकरे बारे में पूछत है, अगर धनवावे को धनवावे कायदा से, नहीं तो लग जा घरे। पहले हमरे बारे में सोचा, 50 रुपया हमारा। अरे सारे, पहले बतियावे दे, मान लो एकरे सथवा आई हो, पहले बतिया लेवे दे तब ने। 50 रुपया बारे। ओ कुछ नहीं बच्ची, कहत रहे माल वाल लेके आए है, मतलब लेके आए है पैसा वैसा। कक्का, वो पैसा का था, हमार सड़ुआइन पैसा लेके आवत ही ना, वैसे फ्री में ना होती। वैसे दिखाता हूँ। अच्छा, कैसे दे तू? अबे साले। बतावा। अरे मतलब, कहे के मतलब, पेटीएम करबू कि ऊ का कहत है न, कैश दे। हाँ? कैश दे। अच्छा, तुरंत हार्ड कैश देबू। हाँ। अच्छा। कोई मालिक फोन आई। पहले। हाँ, चलते, चलते। मालिक फोन आई था। अरे नहीं, वो ओकर कलिया जौन बोकरिया लेके गए रहा ना, ओकर लागत ठंडा ना हो सारे। उठावा। हाँ, तू है, उ है। नहीं उठाए बाद में। चला, चला, हवे वो अमृतो बांधा, चला, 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 ले चला, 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 चला बांधा। ए, चला बेटा, यहाँ, यहाँ, यहाँ। सारे ज्यादा पोल पट्टी जिन खोला कर, ई सरवा एक ठे मालो लियाई का, यो बकचोदवा हो गई। अगर सेटिंग करत है, सेटिंग हो जाए। 50 रुपया बढ़ गया है। हाँ, चल, 100 रुपया तई के दे दे, खाली सेटिंग होए दे, तई के, ई तो ओकर फोनवा सरवा बार बार करता। हट, तई ने, तई बोकड़ी लेके चला जाए ओके साथे और हम इनकर सेटिंग करे लागब, ठीक है? कौने मड़ई में ले जाबे? कौने मड़ई में ले जाबे? और ये सारी चाहे जहाँ ले जाए, तई बोकड़ी खाली लेके जाए। अरे आवत उ सरवा, चल। का करत है? अरे यार, इतना लेट करा था तू। लेट नहीं करत है, वह देखत है कि मलवा का पिछवा, गाड़िया पिछवा रहबा तब धनवा दे का तोहार बोकरिया ऐसे लागत है। अच्छा ना लगत कक्का, एक मारा हम ए देखा, एक अंडर बात मत कर यार, यहाँ। ए, तू तो बोलबे मत कर। तू तो का बात का, ए, ठीला लगा दे का? तोरे किहाँ आए, सड़ुआइन लिया के इनके किहाँ आए? अच्छा, सड़ुआइनियो गरम है का तोर? कक्का, देखा, गुस्सा अब दम मत लगवाया। पागल है का? एक मिनट, ए बच्ची, लिया जा, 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 ए, बकरी छोड़ा लेके गई मड़ई में। हाँ, लेके जा। अरे मड़ई में का कक्का, ये हूँ। और तो सुन पहले, एक एक कह दे बहरे रहे, तै लेके जा। हाँ, छोड़ा बकरी, हाँ, छोड़ा, छोड़ा लेके जा। बहरे कक्का, हम ए, नहीं। ए, देखा, ए नहीं रहा है, कौन मतलब ना आओ गए। हाँ। पहले सुन ले, हम सड़ुआइन के लगे रहे, तू बकरी लेके जा। पगलई है का? लेके जा बाहरे, वहाँ खड़ा रहा, हम यहीं है ना, ये लगे। लेकिन ये तू का करबा, तो हम चला ए, अंदर में। ए। एक काम करे, हाँ? रुक, रह दे। जो लेके आपन बोकरी, ले जो, अरे ले जो। अच्छा जा काका, कौनो बात ना हो, लेके जा। हाँ, जितना कही उतना करा कर। जा बकरी छोड़ा, बकरी छोड़ा। हाँ, छोड़बे। तोहार काम है, तू छोड़बा कि हम? दुआरिया पर ले लेके जाबे। 50 रुपये काट लेब कक्का, यो ध्यान दे। पहले जा तू, बतावत है हम। 50 रुपये कट देबा कम पकड़ तू। अरे हम है ना, जो, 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 जा, लिया के, जा, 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 लिया के। बच्ची देखत है। बड़ा शांत खड़ी है। अच्छा, ई बताओ, तोहार बोकरिया कहिया से गरम रही? परसों से। बतैलिए तब कबरी बताई। अच्छा, परसों से गरम रही? हाँ। बहुत दूरी होता ना, का सटत हुआ? बहुत ज्यादा गरम रही? हाँ? बहुत ज्यादा गरम है कक्का। का करत है तुमिया हमार देखा सड़ुआइन। बहुत सीधी सादी है, बहुत अरे, बहुत छिनरा लगत है। सड़ुआइन तू चुप रह, बोलबो ना करते, उतना ना बोलती कक्का, उ तक ऐसन जना तो सीधी सादी है, तो ऐसन जना तो हम लइके तोहरे सड़ुआइन के सुहाग रात मनाई ले, का बोलत है ज्यादा? अगर ऐसन कैले बना, समझ ले। पहले एक बात सुना। कॉलर पकड़त है हमार? कॉलर ना है, सीधा करत है कक्का तो। हाँ, तब ठीक है। इज्जत करी थे। हाँ, तो पहले जो सुना, हाँ। हमार सड़ुआइन बहुत भोली भाली, बोलती नोलती ना है कक्का। हम कहते हैं सड़ुआइन के ऐसन जनाता सरऊ तू बतियावे आया है, ऐसन जनाता कि इनकर देखुआरी होत हुआ कि एक आँखे बैले वैले के साथे इनकर शादी कराई जात है कि हाँ, आराम से रहिहैं और अच्छे से रहिहैं। देखा, ये तो सीधी सादी है ना, अगर दूसर की सड़ुआइन रहत ना, तोहर सीनवा पर चढ़ के ना फाड़ दे सीनवा तोहर। पागल है का? त बोकरी जाके देख अपन, जो, जो। आई कक्का खड़ा रही हम ना। खड़ा होके देखत है का कि हम चुम्मा ले जाते तोहरे सड़ुआइन के या कुछ करे जाते हैं? सही ना, हम पहले से जान गए लागत। एक काम कर, जो बोकरी, ए टमाटरा, ओकर बोकरी छोड़, छोड़ ले जाई सारा अपन। जाते, जाते, ए सड़ुआइन यहीं बैठा रहा, खड़ा रहा, मत। ठीक बा। कक्का देखे हमरे सड़ुआइन के साथे गलत मत काम करा कुछ। अब लागत हमें गलत करही के पड़े। सरऊ ढेर हमें बतावत हैं। इतना जने के, मतलब इतना बोकरी, तो वो तोहार का लागत है? जीजा, जीजा के भाई है उमन। जीजा के भाई है? तब का? वो तोहरे पीछे पड़ा रहा था का? नहीं, ऐसा कोनो बात ना है। बड़ा चूतिया है तोहार, बड़ा फिकर करत, हमें लागत है कुछ टाका भिड़ा होए ओसे ना? अरे नाही, ऐसन कोनो बात ना। अच्छा, तब ऐसन बात ना हो, त हमसे टाका भिड़ाई ले तुमने। बक! ऐसन उमर होगा, शरम ना लगत का? अरे हाँ? उमर ना है, अब यही उमर के जलवा देखू कहाँ तू, अच्छे अच्छे के जान लू ना कि एकदम ठंडवा के भेज देत है, जानू। एक काम कर तू ना, आवा यहीं बैठ के बतियाई जाए तनका। नहीं रहे दा। अरे नाहीं समझत हऊ, अबहीं थोड़ा टाइम लागे, एक आध घंटा, तब तक का खड़ी रहबू? गोड़वा ओड़वा तोहर पिराए लागे ना, 2 मिनट बैठ लेबू तो ठीक ही रहे ना, तोहरे लिए हम तोहरे चिंता करत हई ना। आवा, आवा, 2 मिनट बैठ ले, आवा, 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 आवा। अरे बाप रे, आवा, खड़ी जिन रहा, बैठा, शर्मा अरे नहीं, हम सही है, खड़ी है। अरे आवा, बैठा, बैठा। अरे नहीं, यही तो अरे व्यवस्था यार। और तोर व्यवस्था ना है। अरे। अरे छोड़ा, का हटो, बार बार टच करत हुआ, हाँ? 2 घंटा वहीं टाइम लागे, आवा, आवा, बैठा, अरे बैठा। छोड़ा। हाँ, बैठा, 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 बैठा। आवा। हाँ। आवा, आवा, आवा। अरे नाहीं समझत हो तू, अबहीं जा तू 2 घंटा लागे ओके ना, त बैठी रहा, तब तक बातचीत करबू, थोड़ा टाइम पास हो जाए जानू। वैसे ही बतावा, कई बहिन है तोरे? चार बहिन है। चार जने हो, तो एक आध जने का और लिया आई हो तू ही। का करो, अच्छी नरैती करबा का? अच्छी नरैती कर हुआ। नहीं, नहीं, जैसे कहे के मतलब तोहार बोकरिया जैसे ज्यादा चिल्लात है ना, तो अगर सथवा रहते न तो एक आध जने और जाए के पकड़ते न, ई कहे के मतलब है। और का कही जात है भाई, होई और एको ना है तोरे? बाटन। अच्छा, तो तोहक लिया आई हो तू जाए के बोकरिया पकड़ते न, अब का हो तू में? आय? का कक्का? तोहके उहाँ हम जोवत हई, तू इहाँ कोपचे में लिया सड़ुआइन का करत है? नहीं गरमान है इनका? एनहु गरमान है का बच्चे? कक्का देख ले, अब गुस्सा लगा था। उहाँ देखा था, तोहार लड़किया हो का है? ऊ हमार चेला है ऊ। ऊ हमका बाहरे खड़ा कर दे से। आय? अपने घरे मालिक है। अरे तू बैठा, कैसन खड़ी हो गई? ए, बैठा, बैठा। कक्का तन जल्दी करता है। का हो? अबहीं ना फली का? लेट होत हो, तो समझ में आवत हो। जरूरी हो, तोहे थोड़ी न जाए कबो, उ तो उ ले जाए अपने हिसाब से धनवाए, फिर जब धनाए जाए, लेके बाहरे आ जाए ना, तो तोहे का टेंशन इतना चापे हो? आराम से, आराम से, कक्का देखा झगड़ा ना करे चाहे, हम बहुत सीधा साधा है। हाँ, तो सीधा साधा है, जाए कोई दरवाजा के पीछे ऐसे खड़ा रहता है। पहले सुन ले, इतना लेट कत्तो ना लगत जितना लेट तू लगावत है। और एक बात है, ऊ हमें घरे में ना रहे देता, और तू हमका सड़ुआइनी के लगे ना रहे देता, तो हम जाई कहाँ? सारे की इधर उधर घूमत है ये कर। तो दरवाजा के सामने जाए कोई खड़ा रहे, जब ऊ धनवाई ले तो खुदे बाहरे लइके आए, कहे लइके जा, जा। और तू हमरे सड़ुआइनी के जंगले में लेके का करत है, घर दुआर ना है? जंगले में कहाँ? ई तो हमार पेड़ है, बगीचा है, वही बैठा है, जंगले में लेके चला गए, वहाँ कोपचे में लेके गए हैं। ई का है, जंगल है, कुल एक काम कर, ले जो अपने सड़ुआइन के और जो बोकरी लेके जो अपन, जो। यही बात बोला था ना, तब जो तै देख, होई जो होई, जो देख के आओ एकदम, जो, जो। अच्छा, ई बताओ, का? ई तोहार का कहिया था, बहिनी के देवरवा बड़ा चूतिया हो का? अरे, ऐसे काहे कहत हो उनके, हाँ? हमें तो लागत बहुत बड़ा चूतिया है। हाँ। एक काम करा, हाँ। चल, चला, अपने हो अमृतवा में ना, अमरूद तोहे खियाई दे। नहीं, हमके ना खाए के, रहे दा। ई त बड़ी टाइट देखात, लागत अबहीं गरम ना हो का? तब वो कैसे अगर एक आध चुम्मो मिल जात ना। का अच्छा, कहला हो? कुछ ना, ई कहत है कि का कही जात है, एक्के तोहरे पास बोकरी है, एक आध और ना है? नहीं, एक्के ठे बाटे। तब ज्यादा गरम होता। वैसे एक बात बतावा, तू नाई गरम हो? समझ के बोला, का बोलत हुआ तू, हाँ? बदतमीज हुआ का एकदम से? नहीं, वो जैसे पूछत है। बुढ़ायल जात हुआ, हमने से खियाल जात हुआ जैसे जैसे। का हो ना, अगर जेकरे बुखार उखार रहत है ना, तो हम डॉक्टर हो, तुरंत दवाइयो दे देत है, तुरंत, मतलब, अगर देह हुई गरम रहे ना, तो तुरंत ठंडा ही जाए, जानो। रहे दा, अपन दवाई अपने लगे रख ले रहा। सेट हो जात जल्दी से तो काम हो जात। तुहर टमाटर सार कब तक रोके रहे, उहो न भागी आवे सार। एक काम कर तू न, चला पानी वानी पियाई दे नली के तुहे। नहीं, रहे दा, हम पी के आली। हाँ? अरे चला। अरे छोड़ा, छोड़ा। अरे चला यार। छोड़ा तू, छोड़ा। कक्का यार, एकदम गुस्सा लगवाए दे है। देखा, ये का करत है, हाथ वाथ हाँ, धरत ए है। कक्का, हाँ? अब तुमसे हाथ जोड़ ले है, अब हम जाते कक्का। प्रधानी लड़त है का बच्ची? प्रधानी उधानी ना है, तू हाँ। वहाँ उ सार बकरी चिल्लवाए बाटे, घर में खोलत ना है दरवाजा, और तू यहाँ हमरे सड़ुआइन के चिल्लवाए है। और अरे, उ जैसे पानी पियावे बिना लिया जात रहे, बस तू कहा ना पियब, ना पियब, बस, और का? देख ला, सड़ुआइन हमार सीधी है थोड़ा। हाँ, ठीक है, ठीक है, जा तब, का यहाँ खड़ा है? ए, सीधी है, हम लिया, जना अब, टेढ़ करते है, अब सड़ुआइन के हम लिया के जाब। हाँ? अब तोरे के ना छोड़ो कक्का। तोहार सड़ुआइन के हम का करे हैं? अरे तू जवन हथवा पकड़ा था बे, कहियो हम हाथ ना पकड़े सड़ुआइन के, न छुए तनिको। अरे तो हम इन्हें पानी पियावे बिना लिया जात रहे, और कुछ करत रहे का? नलवा कहाँ कक्का? हाँ? नलवा। वाह बाटे, वाह हुआ, देखा वाह। ओतना दूरी हमार सड़ुआइन जाई, तोहके का लगत हो, आय? घर दुआर पानी पियावे चाहे घरे दुआरे, तू ले जाबा जंगले में पानी पियावे। अरे जैसे का है, नली के ताजा फ्रेश पानी जवन मिले, उ बाल्टी में भरा हुआ थोड़ी ना। पहले सुने, हाँ? उ जंगलवा में कवन नल हुए कि ठंडा पानी निकले? अरे बच्ची, देखा ना, वो सामने वो ना देखा तो देख। उ देखा था, वो उतना दूरी बाटे, कम से कम 2 किलोमीटर। मतलब ते बकवास करे आई है ना? ए कक्का। चल अच्छा, पैसा निकाल, चल पैसा निकाल, जा। अब है ठंडवाबे ना करे तब से तो जो देखबे लेके आइबे तब ना। अरे हमरे लगा तोहार चेलवा जब दरवाजवा खोले तब ना लियाई। जब वो ठंडा जात खुदे खोल दे, तो यहाँ बहस करत है। अरे वो बकरिया लेखा लावा निकलते ना, अब कैसे बताई तोहके कक्का? तै जो पहले जो, जो ओके कह दे कक्का बोलाए, जो, जो खुदे। तू इतना जिन टेंशन ला, उ जैसे का हो टाइम लगबाई करत है, तोहे बताए ना एक दो कितना टाइम लगी? 2 घंटा हो गल, बतावा। उ हमें लागत ना, तोहार जौन बकरिया हो बहुत ज्यादा गरम हो ना, एकरे वजह से ना खसियवा कहियो दाय चढ़त हो तो ठंडाते न हो, तबे टमाटर नहीं तब तक आइ गए होते। तोहार बकरी ने ए सड़ुआइन, अब तू चला, नाहीं तेने सारे दुनो जौन हन बहल रहे ने, छिनरा। ई बकरियत ना ठंडवान, तोहके ठंडवाए दें जरूर, लेकिन हम सार मुंह देखावे लायक के होकर बात। कैसे तैसे पता चला रे कि ना ठंडा न, तई बता। तोहार नियत हम देखत है कक्का। नियत ना, ठंडा ही गन्ना बच्चे। पैसवा, पैसवा। हाँ? चला, सड़ुआइन, चला। पैसा निकाल पहले, पैसा दे। कैसे पैसा? बकरी ठंडवा दे, पैसे नहीं मिले का? हाँ, तुरंत निकाल पैसा। अरे, कहाँ ठंडवान, अब चिल्लाते लगी बाटे। हाँ, चिल्ला ना, पैसा निकाल दे। अब ताजे ठंडवा पैसा निकाल। चुप हो जाए का वो? हाँ। बोलता ही रहे। हाँ। पैसा। रुक जाओ, पैसा ले थे यार, ऐसा बोलत जैसे ये ठंडवा है। पैसा देता पहले, यही ठंडवा है। पैसा दे, पैसा निकाल। पैसा दे। तब तो चला हो। जल्दी ए, कक्का। पैसा निकालता है। पहला 50 रुपया समझा? का? ऐसे बोला था ना, 200 रुपया। पकड़ा। 200 रुपया है, ये अपने गाड़ी में डाल, ले। अब ले पैसा, हाँ? पैसा निकाल, 150 रुपया और निकाल, निकाल। रुका हाँ, यार, तू कक्का जबरदस्ती करला, सड़ुआइन गिन के देता। ए कक्का, लम्बे पैसा देत है तुमका। 100 रुपया है, 100 रुपया। 50 दिया, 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 दिया। अरे नहीं, रहे दे, 50 का। कक्का, अब जा ए, बोकरी ले जो है इधर। दे दे, अच्छा, 50 दे दे, दे दे, दे। ले पकड़ा। ले, एकदम पैसवा। हाँ, चला। दे दे। चला। अब भाई कक्का ना गुस्सा लगा। निकल, निकल। ला 50 है। अरे रुक, पहले दे, पूरा बतावत है। एक, दो, तीन, चार, मतलब 200, ले। और 50 रख। अरे ई गद्दारी नहीं होनी चाहिए। केथा के? जवन ऊ चुम्मा ओकर तू लिया है। अरे सारे 50 दे, पूरा हल्ला कर, हम हल्ला कर। पागल है का सारे? पूरा गाँव हल्ला कर। सुन पहले, ऊ चुम्मा उम्मा ना देत रे, पागल है बहुत, ओसे चुम्मा उम्मा ना ले। चल दूसर ग्राहक ले जाए तब तई के देब। नहीं तब एक ग्राहक बुलाइबे हम ना। पागल है का है? एक ग्राहक बुला ले। ए पहले बताओ, ओकर धनान वो करिए कि नहीं? ना धरान। सही करे, यही के नाते तई के रखे है जाने। तोहार कमैया में 50 रुपया। सारे तई ले खुश रहो, तई ले 50 रुपया, ठीक है? एक काम करना। अब बिहान एक भौजाई और आए। हाँ? एक भौजाई और आए। अरे, तू एकदम चाहे जैठ लिए बेटा। जौन करेरे लिपस्टिक लगाई, जौन हो ना जंगलवा में कहो, उ कहत है तोहार नाम पूछे थे, हमके ले जाता बकरी तुरंत धनवाए देबे, हाँ? और जौन कहो तुरंत तार हो जाए। अरे बच्ची, तब का रे, तब एक काम करे, उही के बोलाए ना। बोलाए दे? हाँ? बोलाए दे? बोलाए दे ना। कहिए बोलाई? अब हाँ जाते बोला लियो ते, अब जोश ठंडा ना हो ना। और ये तो गा है ना, फिर बिहाने दौड़ के ये काहे मालूम है, तो बोकरी खसी ना चढ़ा रहा ना। शॉर्ट बन जाए तब वो हमार। हाँ, हाँ, दे। 50 बकरी, 50 भौजी के ना। चल ले ले तई। लेकिन खसी चढ़ा ना रहा हमार ना। नहीं। तब ओकर का कह जात है, एनर्जी बनाई होए, तब कहाँ से पैसा खर्चा होए? कहीं से एनर्जी जब एक दाईं चढ़त है ना, तो खत्म हो जात है। तब हमें जानते का करे के होत है, 1 किलो चना और कुल चीज खियावे के होत है, पैसा वही में खर्चा हो जात है। सही करे तई, एक काम कर, तई जो बोलाई के लेकर हम तब तक चलते ही देखत है ना। तब अब वहाँ लेके आई? हाँ, चाहे जब अब वहाँ जो लियाई का, तब तक हम जाते ओके कुछ खियाई पियाई दे खसियो के। तुरंत लेके आवत है। हाँ, जाते ना, हाँ, जो, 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 जो। अरे बाप रे। ए काका, ए, ए, रुका। पहले तू तो कहाँ भागा जाते इतना चोरी चोरी? पागल है कि ना है का चूतिया सारे, तै जात रहे वहाँ तो का कैसन यहाँ चलावत है? ये ताका, पैसा हमार ओहिम 2000 रुपया रहा है, जेमा तोके देहे है ये। 2000 रुपया एमा रहा? ना, बस एम का देखा तो। अरे सड़ुआइन, ओहिम 2000 रुपया रहा, जेवन इम्मा देहे। अरे 2000 रुपया यहाँ, ये देखत है, कहाँ 2000 एमा है? देख ले, 2000। ला पकड़ा। अरे यार, काका, माफ कर दिया। पागल सारे, जैसे तई वैसे तोर सारा सड़ुआइन। पैसा दे है ओके। इज्जत से बोला कर, सड़ुआइन। इज्जत से सड़ाऊ मारा वहाँ कहियो तमाचा। कैसन मारे के कहत हो? हाँ? अच्छा ठीक है, तोरे नाते छोड़ देते हैं, जानू। आज सड़ुआइन नाते तोके छोड़ देते हैं। तो हाँ सड़ाऊ हम उनके नाते छोड़ देते हैं, समझा? नहीं कहियो तमाचा। वो तो पता ही चले सड़ुआइन। तोहार भतार लागी थे हम। हाँ, तब कैसे बोला? जा कायदे चला जा, जा, नहीं तो है तो कैसन बताई ना कि तोहरा सबके समझ में आ जा। आए हैं। लेकिन सरवा 2000 के नोटिया चलत ना, ई सरवा लेके करत का हो? पागल सारे हैं एकदम, पूरा हाफ हैं। का बताई हमहूँ।